भाई, आए। ठीक है भैया। नमस्कार। Oh, no, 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 no. अरे माई हो। अरे। अरे यार। पता नहीं कौन पनौती सारे के मुँह देखे। ए यार, इहो वही फोनो करे लागत है। हाँ, हेलो। हाँ भाई, बोला। अरे यार, पूछे दिन यार भाई, का बताई यार। अरे यार, गिर गया यार, हियाँ भाई। बहुत देर लग गवा यार। अरे यार, हमका लागत है यार, गोड़ो वोड़ो में बहुत देर लग गया यार। नहीं यार भाई, बे सौदे को ना मिला यार। हाँ यार, जहुरवा सार पनौती आदमी मिल गया रहने यार रास्ता में। हाँ यार, एको ठे ना टकराने यार। एक ही रही यार, मरते गही, मरते गही, ओका घर्रावत रहे यार, ससुर चलते ना रही, ओका 1000 रुपये ना, 10,000 रुपये मांगत रहे यार। बड़ा नुकसान हो गया यार। अबहीं ही सेतापुर गाँव में घुसे वाला है। अरे जौन वो टाइगर कॉमेडी शो है ना, कॉमेडिया बनवत है। हाँ, हाँ, हाँ। बस, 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 बस। टाइगर घर के पिछुआ यही। हाँ। चलत ही देखी थी। का पता है का सौदा लाहिन जाए। बुद्ध के बजरिया लागत है ना। हाँ। चला ठीक है, तोहार लही एक को। चला भाई, तोहार तो लही के ठीक है। हमरे तो आज पनौती लगी है यार। यार का बताई यार भाई, यार बहुत तेज लग गवा यार। चला ठीक है, देखी थी का सौदा लही है, बताओ। ठीक है भाई, ठीक है, ठीक है, रखा। अरे यार, बहुत तेज लग गवा यार। बहुत तेज लग गवा यार। का हो भैया? हाँ भैया। का हाल है भैया? नमस्कार। नमस्कार भैया। और का हाल चाल बा? एकदम मस्त। कैसे है माई तोहरे? एकदम मस्त बाटी। कहत ही एको खसी उसी ना बेचत हा? नहीं भैया, हमरे कहाँ खसी उसी है। जियावा करा, बहुत फायदा होत है। अरे फायदा का, माई बिगड़ा थिन, का थिन ना जियावा करा। भैया, वो एक ठी बछुआ बाटे, लेके बताओ, सस्ते में दे देबे। तोहार दिमाग खराब है? हम यहाँ बोकरी और खसी खरीदे आए कि यहाँ बछुआ खरीदे आए? अरे खरीद ले भैया। एक ते सुबेरे सुबेरे यार सरवा एक आदमी मिल गए रहन है और साहब पनौती लगा दिए, गिर गए यार तोरे घर के पिछोरवा। अरे भैया, बड़ा कपड़ो गंदा होई के बाटे। लाग गो यार कुल यार। अच्छा भैया। आज एक सौदा ना है हमका मिला। अच्छा। और तुहू बहुत नीक मिल गया है, कहा था बछुआ ले जा। लाई ले भैया बछुआ। गली गली सार कुल बछुए गंधाता है। अरे बछुआ गंधाता ही अच्छा बाटे। तो ना यहाँ कह दे भैया, हमरे बोकरी ना बा, हम ना बेचब। भैया, हमरे बोकरी ना है, पर बछुआ बाटे, ले खो, लाई ले भैया। बछुआ तू अपन धरे रहा, हर जोते हो। चला ठीक है, जा भैया, हमार बछुआ बिक गए। मरे यहाँ एकदम दिमाग खराब कर दे यार। अरे का कही भैया, जा अब, हमार बछुआ बिक गए। चला। चला ठीक है। आज साला सुबेरे से पनौती लगा है। गजब पनौती लगी है। अरे, कहत है, का हाल चाल है खेती बाड़ी के? सब बढ़िया है, जौन बचो रहन देखते हैं, सब लग गया था। हाँ, उ तो हइये है, ऊपर वाले हैं। कहत है? हाँ। एको ठी खसी उसी बिकाऊ है? बिकाऊ तो है, मगर अबहीं ना बेचब। अरे यार, एक ठी बेच दे यार। अरे अबहीं से का बताई चच्चा, जौन अबहीं बेचे कौनो उ ना है। कहा? चैती चुनाए के बेचे। अरे हम कहत है जौन हो तो कम 1000-500 ज्यादा देबै। अरे नहीं, अबहीं देखा चच्चा, अबहीं बेचब ओचब ना। दादा यार, देखा यार, बहुत आशा कइके आए ही। अबे चच्चा देखा, हम पूछे नाही। अरे यार, जान ले, हमार तो है पुरानी दोस्ती है, जानबे करत है। तो चच्चा ओका तो हम जानते हैं। तो हाँ, हम पूरा खानदान खरीद लेई थी। वो चच्चा ठीक है, बशर्ते तू शाम की आया। यार, शाम के का बा, बोकरवा पकड़ाई दे, समवा के यहाँ पैसवा दे देब तोहका ना। चला ठीक है, तो बात है चच्चा, जैसे ना मानिए लड़कन, हाँ। तो फिर हम खोल लाऊ। हाँ, हाँ, तोका हकाई देब ना, ओकरे बदले में तोका हम दूसर बोकरा दे देबे। ठीक है चच्चा, फिर ई बात क्या है तो जौन है, ठीक है, हम पकड़ा देते ही बोकरा। हाँ, ये हुई ना बात, देखा, हाँ। तू हमार बहुत पुरान ग्राहक है। तो चच्चा, आज तो ई मान सम्मान तो रखत ही। हाँ, हाँ, हाँ। तो बोकरा पकड़ावत ही ना। आज यार आवत रहे हैं। हाँ। एक ही साथ पनौती मिल गए रहन है। वो कैसे? अरे यार, का बताई, वो टाइगर घर के पिछुआ गिर गए यार, लाग गो यार, देखा यार, कुल यार। अरे चच्चा, तू काज नहीं कैसे चलत फिरत है? दादा, आज यार बोहनी ना भया है। चला ठीक है, ले जा। अच्छा दादा। हाँ। चला फिर बोहनिया कराई दिया और पगहो पकड़ाई दिया। चला ठीक है, हम कहाँ मना करे ही? नाही दादा, बहुत भरोसा रहा तोरे ऊपर। लागत तोरे गांठ ओंठ पकड़त का? हाँ, थोड़ थोड़। तेके दवाई कराई ले। अरे, देखावत ही। एक ही हमरे लगे दवाई है। हाँ। मेघा लइ ला दू ठी। हाँ। ओका तेल में खराई ले। हाँ। धई के ओकर रगड़ देबो, सही होइ जाए। अरे चच्चा, ई कौन मलहम है? बहुत नंबर एक मलहम, हमके बताई तो नाहीं। चला ठीक है चच्चा, रियल कइ के देखब। अच्छा, चलत ही आए। चला, जय राम। नमस्कार। नमस्कार। और भैया, का हाल है? बढ़िया भैया, आपन बतावा। एकदम ठीक ठाक बा। कहाँ से लौटे? बस बाजारे गए रहे, सेतापुर। गए रहे नहीं कि बकरा खरीदे बरे। अच्छा, कितने के ले है? अरे, मिल गया, अच्छे रेट मिल गया। अच्छा। चुतिया बनाए खूब करे रे। हाँ। हाँ। और मैच उच खेले जात है? हाँ, रोज जाई तो आज ना गए। लेकिन गजब के मैच खेलत है यार। हाँ, हाँ। बहुत मस्त मैच खेलत है। अच्छा। हाँ। हाँ। तो आ रहे यार, आज सुबेरे से यार, एको सौदा ना मिला रहा। अच्छा। ये तो सिपाही दादा हमारा बहुत पुरान कस्टमर है। हाँ। अरे बापा रे, साइकिलिया हमार के लइ गवा। अरे बापा। ई पिलवा, पिलवा, पिलवा। ई पिलवा कहाँ से आ रे? बकरिया का है, ये खसीवा? अरे सरवा। हमार खसीवा का है ये? रे सरवा। हमार बकरिया चोरी होइ गया। साइकिलिया लइ गया सारे। आ साला पनौती लगा है को। आज साला पूरा दिमाग, पूरा दिन खराब रहा हमारा। खसी चला गया साला, साइकिल चली गई। ओ बेटे, मौज कर दी। हाँ, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे वाह, शेर, तुम तो मौज कर दी। मौज कर दी। वाह, शेर, तुम तो। वाह, शेर, तुम तो, तुम तो। तुम तो बड़े हैवी ड्राइवर हो भाई। मजा ला चड्डिए में हो जाए। ए बे, सारे रुक, सारे। सारे नहीं के, रुक, रुक बे। रुक सारे नहीं के। रुक सारे, चोर, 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 चोर।